हे, अरे खूब बढ़िया हवा चलत है, पेड़े तरे बैठ के छहावा जात है, जुड़ावा जात है। अब आज चलो नंदोई लगे फोन लगाओ, मजा लिया जा तनिक भर। अरे कवन नंदोई भौजी? अरे बहिनी तोहरे दुल्हा लगे, और केकरे लगे? अरे आज चारों जनी इकट्ठा हई। ए हाँ हो बहिनी लगाओ हो, एक झोंक बतुआई ली तनी। अहे बहिनी, हैंडिया फ्री कइ दिहो तनिक भर के जौने सब जनी क सुनाए हो। जाओ भौजी लोग, हम तो फोनवे नाई लाए बाटी। वैसे चलिया निमकी गेम खेलत रही, बस धैयान हम कहन खेल अच्छा। हे बहिनी, तो फोनवा तो हमहू नाई लाए हई। हमार तो दादा एलईडी वराई गरहा, पैसवे नाई है, रिचार्ज नाई कराइन झिनकुआ के बप्पा। हवाई फवाई लइके राती में थोड़े देर चलाई दिया नहीं तो कमेंट वमेंट सबके देख लियल करी था। लगाओ हो ललका भौजी, तोहरे लगे फोन है। अरे हाँ, आज बतुआई ले हमरे भौजाई लोग अपने नंदोई से। ठीक है, ठीक है बहिनी, हम तो लगाई देबे हो, हम ला है फोनवा। ओहे तो तुहे देखन बेलौजिया में खोसे हूँ तब कहन। अरे हे ललका भौजी, दखिनहा भौजी, अरे चौर मुसुक्कन और बड़की भौजी का बतायो कि नाई कि कौने आइडिया से वह आवे वाला बाटा, बताए रहो कि नाई तोहरे लोग? नाही बहिनी, नाई बतायन हो, इहे डर लागेला कि अब सुनबू तो कहबू चुंगली कई दीही, यही मारा नाई बतायन कि नंदोई आवे वाला है या नाई। कैसन चुंगली हो, कौन बात रहा? दादा, हमहू नाई सुनेन। अरे उहाँ जुगुर छल्ला बहिनी, एक दिन हमहू और ललका जीजी जात रहन खेते, त जुगुर छल्ला बहिनी बोलाई और कही कि अम्मा नाई जाए देत बाटी ससुररिया मा, तो ऐसन कुछ करो भौजी कि तोहरे लोग अम्मा का पलझाई लो, हम्मे भेज दे, चाहे 15 दिन करती भेजाए। अरे नंदोई, भैया राम मोहन है। अरे वाह नंदोई। अरे नाई जानी भौजी, आइडिया बढ़िया लगाए बाटी हमरे लोग। अब जैसे अम्मा से कही है तैसे अम्मा कह दिया, हाँ हाँ बहिनी जाओ टहर घूमियो दादा। कैसन आइडिया रहा हो? अरे आइडियावा कौन रहा पहिले ओका बताओ। अरे दादा, यह आइडिया रहा, यह दखिनहा कही कि ऐसन कौनो आइडिया लगाओ कि लाओ कह दियो कि दखिनहा के नैहरे से फोन आया रहा, उनके नैहरे में एक ठो बिटिया बाय, तो ससुररिया में बड़ा मारपीट भा, टिन्न फुन्न होई गए परिवारवन में, तो मर्दा बोलावत रहा बार बार मेहररुआ का फोन करके कि चली आओ, चली आओ, तो उ कहिस हम नाई आइब, हम नाई आइब, बस मर्दा नदी में कूदी गए, तो बही के कानी कहाँ चला गए। और इतना अब अगर अब चाची सुनी है तो जुगुर जुगुर छल्ला बहिनी भेज दी है कि कहूँ हमरो दमदाना कुछ ऐसन ऐसन कर लिया है। अरे खूब बढ़िया आइडिया लगाई हो। हाँ, मने देखो नंदी से नंदोई का मिलावे करती कितना गढ़न मथन हमरे लोग। बड़ा बढ़िया आइडिया रहा। ये तो चाची भेजे तैयार भई कभी होई गई। अच्छा भौजी, अबहीं कहाँ मिलबै किहन अम्मा से, जब मिलब तब तनी भर ऐसे कुछ ठेनी हो माँ सब। देखी अम्मा काव कहती बा। ए भौजी, मने का करी, कैसे अम्मा से कह दी कि वह रही नहीं पावत बाटे, तो भौजी लोग तोहरे ही लोग का सहारा लिहन। महतारी भौजाई थोरो हो कि कुल बात खुल के कह दी। अरे नाही बहिनी, काकर भौजाई होत ही, जहाँ काम लगी तहाँ कहे, ठाढ़ा रहब चारों जनी। हाँ तो है। ये ललका है, अरे लगाओ हो, लगाओ भैया, लगा फोनवा तनी भर मौज लिया जाए। जाओ भौजी, कावन से मौज लेबू, बड़े शांत स्वभाव का वहाँ। ये कुछ हो नंदोई तो नंदोई हो। हाँ तब का। हे, हे, हे ललका जीजी, अरे पहले फोनवा लगाए के जुगुर छल्ला बहिनी के दियो। ये भौजी, लेकिन देखे उनके सामने तोहरे लोग हमें जुगुर छल्ला ना कहे आओ, नहीं तो पहले जुगुर जुगुर कह देली, ओकरे बाद में कहलू ये बहिनी भुलाई गए रहन। अरे बहिनी का करिए, दतिया परा है छोटइये से जुगुर छल्ले तुहाँ कहत चली आवा गाय। जब छोटी रही तो जुगुर छल्ले मुँहा से निकले, जौन नाव धराए रहे महतारी बाप, तो दतिया वह परा है बहिनी। अच्छा अपने आप का संभारे रहा सब जनी, भैया से नाई कहब जुगुर छल्ला। हाँ तो है। या जीजी, लेकिन तो थोड़े का बात करिया खाए, मोबाइलिया में पैसा नाई है। आ दादा, आज के दिनों वैसा रहा है, चार के चारों जनी निहत था। ये लगाओ, वो कहाँ ढेर बतुआए वाला में की होबे करे। अच्छा बोले ना क्यों जानी। हेलो, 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 ए, ई तो घंटिए ना जात हो। Hello, hello. हाँ, काव ली, के बोलत हिउ, कहाँ से बोलत हिउ? हेलो, हेलो करे हिउ, काव ली, काव देत हिउ? ये हमारा बहिनी, अरे दादा, कहा था हेलो, हेलो करत हिउ, काव ली, काव देत हिउ? अरे दादा हो, वो तो औरो मजाक कर दीन। अब आगो जीजी कुछ ना मजाक करे, अभी जानी नहीं पाई क्या हुआ है। हे भौजी हे, अरे बताओ ना, अरे बताओ कि हम ललका भौजी बोली था, अब जानी पाई हम ऐसे नहीं। अरे भैया, हम ललका भौजी बोली थे तोहरे दुल्हन के गौवा से। हमरे दुल्हन के गौवा से? अरे प्रीति बहिनी के गौवा से भैया, ललका भौजी। ओ अच्छा अच्छा, अच्छा भाभी नमस्ते। सुखी रहो भैया, और कहो हाल चाल? अरे हाल चाल ठीक है, आपका कहाँ से नंबर मिला हमार? अरे भैया, यह जुगु छल्ला रे पीरीति बहिनी के फोनवा जौन बाय, ओका दइया निमकी बहिनी गेम खेलती बाय। तो कहीं भौजी लगाओ आज तनिका अपने फोनवा से, आज चारों भौजाई इकट्ठा हई, अब बतुआबे हई भैया तुहसे। अरे तो भाभी जल्दी जल्दी बात कर लिया जाए, ऑफिस का टाइम होत है, गेट के बहरे खड़ा है, अंदर एंट्री होए वाला रहा हमार। अच्छा भैया, खाली दुई झुआक बतुआबे। ई झुआक का हुआ भाभी? अरे दुई दुई टुआक। ई टुआक का हुआ भाभी? अरे भैया, दुई जबानी खाली बोलब। अच्छा, अच्छा। ए बहिनी, अरे रहै दियो हो, भैया का ऑफिस का टाइम होत है। अरे ना परेशान करो, रहै दियो, खाली दे दे जुगुर छल्ला बहिनी दुई टोक बतुआई लिए। अब कोनो दूसरे घड़ी हमरे लोग बतुआवा जाई। तब का तनी समझ से काम लियो। एको टोक ना बतुआओ हो ललका जीजी, जौन कहत हो दुई टोक बतुआई लियब। मने ऑफिस के बाहरे बेचारू खड़ा है, कितना सोझा है। अरे तो हम ना दुई टोक बतुआई तो जुगुर छल्ला बहिनी तो बतुआई लिए। हाँ, हाँ, दे दो नहीं। या मोरी मैया, ऐसन हाथ तानी जान परत है फट्ठा खात हुए। अरे तनिक और घुसुक जा, मुहा लगा। अरे घुसकै देबू तू तो तुरंते बोले लागियो। ए बहिनी, अरे हैंड फ्री करे बाटी, ऐसा बोलो, ऐसा लगा है मुहा लगा तू बोलो। Hello, hello. अरे यार, थोड़ा बाद में बात करती हो, भाभी लोग से खुलकर नाहीं कह पावत रहन, ये गेट के बाहरे खड़ा है, ऑफिस में एकदम एंट्री करे वाला रहन, तो आज सुनी था तहार भाभी लोग हमसे बात करा चाहत ही। अरे नाई, हमरे भाभी लोग एतना बौरही नाई बाटी। यह पेड़े तरे सब जनी बैठी बाटी ना, और कहीं कि आज चारों जनी इकट्ठा है, लाओ भैया का हाल चाल लैली। तो जब ऑफिस में जात हो तो जाओ, कोनो एतना जरूरी नाई रहा। अच्छा ठीक है, ठीक है। अच्छा एक बात तू बताई दियो कि अरे अम्मा से अपने कहियो आवे आवे के बारे में कि नाई? अरे भला भय नाई जान्यो, अरे बड़ा तिकड़म रचि गए अम्मा का फुसलावे करती हो। वो भेजई के नाई तैयारी बाय, तो ललका भौजी दखिनहा भौजी एक ठो बहाना मारी कि ऐसा ऐसा बात बाय, तो अभी अम्मा से बिहान कही जाई। अरे देखो जुरतिन भेजी। अरे वाह, तहार भौजाई लोग बड़े काम कहीं यार। हाँ तो है। अच्छा ठीक है, ठीक है यार, हमें चले दो ना अंदर, देखो सब जने चला गए, बॉस वॉस आए कहाँ है। अच्छा जाओ जाओ, दूसरे घरी भौजी लोग कहियो हाल चाल ले ली हैं। हाँ यार, ठीक है, काटो ना। हाँ हाँ, काट दियो बाहर से अपना। अरे कहा तो तोहरे भौजी लोग बड़े काम कहई। अरे दादा कहो ना। जाए भैया नंदवई नंदी का लइका हमरे यहाँ से। अरे भौजी जान पर भार है तोहरे मुड़ो पैसन कहत हियो। अरे बहिनी हम्मा कहा था का हले हले करे हियो, का लिहे हियो दियो। अरे नाई जानी पाए रहे। अरे खुश होई गए हो भौजी लोग, जैसे कहन भौजी लोग जुगाड़ लगाई, एक ठो आइडिया बनाई तब हम आवे पाइत है। अरे बोला बतुआवा जात अब तो और मजा आवत, लेकिन तब का बताई बड़े गलत टाइम पर लगा दिया गया नहीं। अरे भौजी हमरे तो होशिये नाई रहा, उनका ऑफिस का टाइम भा है। या बहिनी वहाँ जायो तो फोन लगाया करे हमरे लोग के लगे, हाँ जियरा लाग रहा था चली जाती तो राम दे गाँव किरकिरिया खा के तो बड़ा सून लागत है। हाँ तब का रे, हमरे लोग का मन नाई लागत बहिनी जौली भर तू ससुरारी में रहती हो। अरे तो भौजी यही नाते तो चौराहा पे जमीन लेवे वाली बाटी, अपन बराबर साथ में रहा जाई, आवा जावा करे सब है। और कौन कहीं घरे दूर बा, दौड़ दौड़ आवा करब चौराहा कहाँ के परक बाय। अरे हाँ नैहर हुआ बाय करे। हाँ यहाँ से चौराहा कहाँ कितना दूर बाय, नैहरवे में जब चौराहा बाय, कहो बहिनी। हाँ तो है।